राजा दर्द होला नरमी कलाई मा, कोयर की कटाई मा ना। हो राजा दर्द होला नरमी कलाई मा, कोयर की कटाई मा ना। तू तो सासू जी के बेटा, तू तो ननद जी के भैया। हो तू तो सासू जी के बेटा, तू तो ननद जी के भैया। हो राजा आग लागई तोहरी कमाई मा, कोयर की कटाई मा ना। हो राजा आग लागई तोहरी कमाई मा, कोयर की कटाई मा ना। हो राजा दर्द होला नरमी कलाई मा, कपड़ा की धुलाई मा ना। अरे कितना बैठ के गाइन बजाए लिया तू, आ कितना कोयरवा दो तू गैया का। चाहे रुआई के करी, चाहे गाय के करी बूढ़ा, करे तो हमहिन का बाय। और केउ बाय घर में कि एक्को टहली हर के बाहर घुसकाई के धई दिए? के करे? घर दुआर तोहार, त दूसर के करे तोहरे घर के टहल? हाँ, खाली हमही तो हई आई घर में, और केउ थोड़ा बाय। केकरे हईमस में मरी जाती है मोटकऊ तू? केकरे हईमस में? हमरे बिटियवन के हईमस में? हे बूढ़ा, ज्यादा टाई टाई ना किहू, हम तोहरे बिटियन का नाव ना लिहन है। उ तो जना करत हुए टहलिया उ चिढ़बे करे। माई ये हमहिन का सुनावत ये है हमहिन का। का तुहे सुनावत है का? तोहार नाव लिहन है हम? हाली टहली एक साथी है कुल घरे। बाकी कौनो खर्चा ताई के बाय नहीं जिम्मेदार। अपने अपने भतार का कमाही बटुअर बटुअर धरत त वहाँ सब जनी। त केकर खर्चा हम देखी? हाँ, हाँ, उ तो जैसे हम धरत है कमइहा बटुअर के हमही जानी थी बूढ़ा। महीना भर होइ गवा, न हमरे टिकुली बा, न सिंदूर बा, आ न लिपिस्टिक बा। वह राखी के गए रहन त चुरिया पहिरे रहन। वह वही दिन भैंस मार दीस, कुल चुरिया फूट गए हमार। उ नाय केहू के देखात बा कि मटकी के हाथ में चुरिया नाय ना का केहू चुरिया पहिराई दी। काहे नाय बनवरिया से कहतू कि लाइ के दइ दिए चुरिया तरकी? चाट, चाउमीन, गोलगप्पा रोज मंगाए मंगाए खात हू, आ चुरियावा नाय तू मंगाए के पहिर पाऊ तू मटका। हाँ माई, हम देखी थी, रोज भैया झोरा में कुछ लइ लइ आवत है। आ बाजारी के दिने त जरूर लइके आवत है, एक झोरा भर के सामान लावत है। आ लइ जाए के एनही भौजी कल्लन पकड़ाए दिया थे। हमरे सब मांगी थी त दियते नाय झोरा, छुआई नाय दियते अम्मा छुआई, न दिया खाई दिए। लइ जाए के अपने मेहरी के पकड़ाए देइहैं, आ इनका मेहरी लइ जाए के लुकवाए के धइ ले। अब वही कोठरी में लइ जाए के लुकवाए लुकवाए खाए लिया थी अम्मा, हमरे सबका नाय देती नहीं है। हाँ माई, हमहू देखे रहन एक दिन। भैया गोलगप्पा लइके आए, अब कल्लन पकड़ाए दीन ही इनका मटकाऊ का। आ ये मटकाऊ जाए के चोराए चोराए खाए लिही वही कोठरी में। हाँ, एक जनी कम रही ही, तुहू आई गई आगी लगावे। कहिया देखी हू हमका, कहिया देखी हू गोलगप्पा चोराए चोराए खात, कहिया देखी हू? अपनी अपनी सास से बाज बाज ना अघानी, तब आई गई हमरे सास पतोह में झगड़ा लगावे। टहल करी और चाहे ना करी वक्कौ जनी, चले। और जय दिन मन कहे तय दिन रहू सब जनी। मुला जब कहा कि बूढ़ा से हमार चुगली करा, यहर का बात वहर करा, त यह सब ना चले। और यह करे के हुए दोनों जनी का, त कल्ले में अपन झोरी झंखड़ी उठायो और चली जाए अपने अपने ससुरे। एका बताए दिया था। देख ले माई, देख ले, देख ले केस भगावती है हमरे सबका। करे माई, हमरे सबका गवन बियाह होइगा, त हमरे सबका हियाँ कुछ नाई ने। यही से ये हमरे सबका भगाई है। मटका भतार काटा, कैसे भगाई तू हमरे बिटियन का? घर तोहार हुआ कि हमार हुआ? अबही तुअर का बारे मटकी, का बा तुअर हियाँ? जा, जा वहीं अपने माई दादा के हिस्सा लिही। कहत यहाँ हमरे बिटियन का कि हमरे घर से चली जाए। केस तुअर घर रे मटकी? अबही घर दुआर, खेती बारी, जर जमीन कुल हमरे और हमरे मनसेधु के नामे बाय। तुअर का बाय रे मटकी हियाँ, का बाय तुअर? जा, जा अपने माई दादा के वहीं लिही हिस्सा। आज के बाद हमरे बिटियन का भगायु ना, तब ठीक है ना परे। बूढ़ा टूढ़ा, जतने नाय बोला था वतने। ई घर दुआर, जर जमीन और खेत बारी तू कहूँ से खरीद के नाय लाए है। ई सब दादा बाबा का हुआ। और हे बूढ़ा, कौने चक्कर में है तू? जैसे तू बियह के आए है ये घर, वैसे हमहू बियह के आए है। जितने हका तोहार बा, उतने हका हमरा बा। आ दोबारा कहीं ना कि जाके नैहरे हिस्सा लिहो। भतार काटिन, मारे यहाँ। दुनहु महतारी बिटिया मिलके जीव का नरक कइ देहे हैं हमरे। मरी मरी टहली करी हम, और हमरे मनसेधू कुल कमाई खाए खाए बैठी जाती हैं इनके सब जनी। जा आज भगवती काटू कामे पर, अब्बे बनाए के दी थी पर्चा, और जितना सामान कहि दिया ना लइके अइहैं, तब देखा का होत है। अरे धोई द मोजा, धोई द जूता, जाबई हम बाराते। और सांझ म जाइब, राति म आइब, कुल लड़िकन के साथे। अरे धोई द मोजा, धोई द जूता, अरे धोई द जूता, धोई द मोजा, जाबई हम बाराते। सांझ क जाइब, राति म आइब, कुल लड़िकन के साथे। बराती जाया बाद में, पहिले हमार लिया पर्ची। केथुक पर्ची रे मोटकी? जवन जवन हमरे घटा बा, वही के पर्ची, और केथुक पर्ची? का रे मोटकी, केतना सामान तोरे घटि गवा बा? एतना बड़ा खर्रा बनाई देहे है। कल्लम पर्चिया पकड़ा, और जेतना जेतना लिखे है, कुल लइके चला आया संझा के। पकड़ा तहा कि नाय? और जेतना सामान लिखे है, वहमा से एक्को सामान छूट, तो फिर जान लिहा। वही दिन रतिया वाली बतिया तो ध्याने होए ना? याद आई कि नाय? हाँ, याद आई गे रे मटकी। हाँ, तो पर्चा भरा थैली में और कल्लम निखरा हियाँ से। और संझा के लौटे तो हमरी ताई कुल सामान लइके आया। रह जा मोटका, यही से तुमका अपने बेटउआ कमाही बर्बाद कराई दिया। माई कहाँ गए? अरे दीदी, चलो, चलो, माई गए, गए। अब अगवा से हटबू मोटका कि खड़ी रहबू बुलडोजरिया से? हटा बगल हुआ, रहिया छोड़ा तबे तो जाई। लिया बगल होइ गए, जा अब। अरे मोरी मैया, ई बुढ़िया कहाँ चली गई? अरे मोरी बहिनी, इनका बिटिया गायब होइ गई। देखियो बहिनी, परचवा देते भर मा पानी पड़ गा, कुल के पानी भाग गई मारे हई मस के। खैर छोड़ा बहिनी, चला हटावा, परचिया तो दइन दे है आज अपने झिनकुआ के बप्पा का। हाँ, आज कुल सामान हमार आइ जाए। हाँ बहिनी, जवन जवन घटा रहा कुल लिखि देहे है। लाली, काजर, क्रीम, पाउडर, सिंदूर, टिकुली, चुरिया, लिपिस्टिक, बिंदी, पायल, जूरा, चिमटी, कलियचर, अगड़म बाईस जतना सामान हुआ था बहिनी, सब लिखि देहे है। आई हाँ बहिनी, जब कहियो कौनो सामान ना लइके अइहैं, तब इकट्ठे लाइन का पड़े। खैर चली बहिनी, आज तो कुल सामानवा आइन जाए। अब चली जवन टहलिया बची बा उहो कई डराई। का जानी कहाँ गई ललकी दखिना। अरे का बा दीदी, हम तोहरे लगा आवतिन रहे। लिया बहिनी, शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। कुछ कही दीदी? अरे नाही दखिनहा बहिनी, ई कहत है कि थोड़ी कहूँ तिनची जुड़ार होए दिया तब चला जाए, अबहीं तो मारे घाम के बा। हाँ हाँ दीदी, तिनची जुड़ारे में चला जाए, हम खाली आए रहन पूछे कि जाबू कि ना जाबू। नाही बहिनी, चलब घसिया काटे, ना जाब त के लइके आए हमरे। जनती नहीं है बहिनी हमरे घर के हाल, बस खाली खाए खाए परी रहत ही सब जनी बहिनी। हमरे घर का टहली थोड़ा करिहैं इनके सब। छोड़ा हटावा हो बड़की दीदी, केकै नंद केका हुआ थी। सबके घर के नंदी ऐसे हैं जीजी, ऐसे तो हमरे हैं एक जनी। रामधे जीजी कहत है, भिनौखा उठिहैं 8 बजे। अब 8 बजे उठिहैं, तब आधा एक घंटा मोबाइल में बिजी रहिहैं। ओकरे बाद दतून मंजन कुल्ला करिहैं, फिर जइहैं एक घंटा नहाइहैं रगड़ी रगड़, तब के जीजी सज बज के तैयार होइ जइहैं, तब अइहैं हाली हाली कहिहैं, "जल्दी भौजी दिया, हम खाई, खाई के जाई, हमें देर हुआ तिया।" अब कहे विश्वास न परे बड़की जीजी, खइहैं जवन खाबै करिहैं, और तब के जीजी 10-12 रोटी पैक करिहैं। रामधे बड़की जीजी जेतनी सुखी सब्जिया बनाए रही थी, करइहा भर के कुल सब्जिया और रोटिया पैक कइके लइके चली जात है भतार काटी। आई बहिनी, दानव दूत भई है तोहारी नंदी, 12-12 रोटी खाई लिया थी एक कराही सब्जी। इहे तो हमहू नाय समझ पाइत जीजी। अब कहियो कहियो जीजी तीन ही रोटी लई जात ही। अच्छा, समझ गए। कहो समझ गए जीजी, हमहू के समझावा। अरे दखिनाही, अबहीं ले तई नाय समझ पाए। अरे बहिनी, तू जानी नाय पायू, तोहार नंदिया केहू दूसरे की ताई लई जाती हुए रोटी। हाँ, हाँ जीजी, हमहू का शंका हुआ थी। देखी केहू बाय त नाय, नाही केहू देखात नाय। जीजी, एक दिन फवनवा में बतलाती रही त हमहू सुनेन है कुछ बात। अब हम पूछबो किहन है जीजी, तब हमका घुड़ुक लिही भतार काटो। अरे त बहिनी, तू अपने बूढ़ा से काहे नाय बताए? अरे जीजी, गयन तुरंतै बूढ़ा से बतायन। मुला बुढ़िया भतार काटी हमरे बाते के विश्वास करे। वनकै बिटिया चाहे 100 झूठ बोलिहैं, तब ओका सच मनिहैं बूढ़ा। मुला जीजी, अगर हम 100 सच बोलब, त अक्का बुढ़िया सही न समझे, कहे तू गलतै कहत यह। है छोड़ा, हटावा दखिनहा बहिनी, चढ़ावे दिया खोपड़ी पे बूढ़ा का। जौने दिन नकिया कटाए उनका बिटिया, वही दिन समझ में आए। हाँ, त ई त होइन का बा जिज्जी, उ दिन ज्यादा दूरी नाहीं ना, जल्दी होए ई कांड। अपने मन के जस केहे है ना, भोगिहे एक दिन बूढ़ा। अरे दखिनहा बहिनी, देखत यह जुग जमाना केतना खराब। का भा जिज्जी, कौनो कांड फिर होइगा गउँवा में का? तै नाहीं जानती दखिनाही? नाही जिज्जी। कनवा हरिया कर बताई। अरे दखिनाही, कलिहा 12 बजे रतिया मा भगेलू के बिटियावा भागी गए। अरे मोरी मैया रे, हो रे जिज्जी। तब का बहिनी, हमहू भी नौखवा पता पायन है। हाँ, आगी लागे फूंका परे जाए जिज्जी। लागत बा एकदम घोर कलजुगै लाग गवा बा। हे बहिनी, अपने गउँवा के बिटियवे कुछ ज्यादा ही बौराई गए हैं। हाँ बड़की जिज्जी सही कहती है, भतार काटिन मारती हैं, एकदम नाक कटाई लेती हैं। यह देखा, ये दुइ जनी हियाँ खड़ी होइके बतलाती हैं। अरे ललका जिज्जी, यही दुनिया बहरिया पर घासी छोला। हाँ, अबहीं तुमका यही दुनिया बा। 5 बजती बा, 5। अरे मोरी मैया, 5 बज गए। और का, तू जानती अबहीं भी नौखा हुआ त बा? अरे मोरे जिज्जी, अरे ई त सूरज भगवान बैठे वाला है। कहो जिज्जी, 2 घंटा से अपने सब बतलाती रह गए। हाँ रे दखिनाही, बतलात बतलात कब 2 घंटा बीत गया, पता ही नहीं चली। अच्छा, दोनों जनी चलती हुआ घसिया का तो चला, नहीं हम जाई। अरे रह जा हो ललका बहिनी, लपक के जाई, झउआ वाला आई तो चली वही लागे। हाँ जिज्जी, ऐसे चला चकरटवा पर की, अपने मड़ैया मा से हमहू ले ली टोकरवा। बलम साइकिलिया से आवत होइहैं। हाँ? बलम साइकिलिया से आवत होइहैं। बलम साइकिलिया से आवत होइहैं। बड़ी देर होइ गई, अबहीं ले देखाइन नाहीं परे। का बताई बहिनी, हम गयन घसियो काटि लाए, आयन कोयरवा काटि लिहन, नहाई लिहन। अब आधा घंटा से बहिनी यही दुआरी पे खड़ी है। अब आवे झिनकू के बप्पा हमरे, अब आवे। अब अबहीं ले देखाबै नाहीं कि रोज तो एतना टेम ले आइ जात रहे, फिर आज काहे ना आए? अच्छा हाँ, समनवा अबहीं खरीदत होइहैं। चला कौनो बात नाहीं न बहिनी, आज तो हमार कुल समनवा आइन जाए। थोड़ी क देर इंतजार और सही। इश्क और प्यार का मजा लीजिए, इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। का रे कलुआ, हमहीं तनका बची रहन चिढ़ावे की तैं? अरे नाहीं बड़की अम्मा, हम तुम्हें चिढ़ावत नाहीं है। अच्छा ई बतावा बड़की अम्मा, तू ई मुँहा फुलाए काहे के बैठी है? का बताई रे कलुआ, तोर बड़का दादा गए है बजारी, आ कब से इंतजार करत है, अबहीं अउबे नाहीं की। अरे बड़की अम्मा, बड़का दादा तो कब्बे ना आए। का कहे कलुआ, कब्बे ना आए? कहाँ तू देखिस? अरे बड़की अम्मा, तू देखे कहती है, बड़का दादा चाट वाट चाउमीन वाउमीन लाए रहे, खाए के हम आवत है। हाँ? वह एक झोला सामान लेके आए है, बुआ बूढ़ी सब बैठ बैठ खाती है। हो देखा, हियाँ हम 3 घंटा से बैठ के इंतजार करत है, और वही पार्टी मनाई जाती। आवत है तुहे भगवती माई लूट के लइके जाए। हाँ? मोटका, अपने आप का बहुत चालाक समझती। चली रही हमरे बेटवा कमाही लुटाव। ई नाहीं जनतिन कि हम 10 नंबरी हई त हमार ससुइया 100 नंबरी बा। मोटका बैठ के दुआर रखावा। हम कुल पैसवा के जलेबी, समोसा, चाट, चाउमीन मंगाई लिहन। अब मजे से चला खाए खाए सोई जावा जाए अपने से। हाँ रे माई, वही बसरवा में हमारो बिछाई दे, यहीं सोई जाई। ना अब्बे समनवा ना पाए मोटकी, तो दरवाजा बंद कइले, हमें हलाई न दे घरा में। पनवारी बेटवा, तू टेंशन न लिया, तहार पलगा हम बिछाई दे है दलानी, वहीं सोई जा, वही दुआर रखावे दे मोटकी का। तोहरी बूढ़ी का सत्यानाश हुआ। एतना खेलारी तू खेली हमरे साथ। आ तू मिर्गिया हऊ, तू का भगवती माई हेंगा के लइके जा। कुल पैसा अपने माई, अपने बहनिन के ऊपर खर्चा करे के रहा, त का करे हमका बियाह के लाया है? जब मेहरारू खर्चा नाहीं आड़ी पउते, त का करे मेहरारू राखे है? अरे बाप रे, ई मटकी कहाँ से आई गई हियाँ? मटका से पंगा लिए का वही नतीजा तू नाहीं देखे है। रुका, आज हम देखाइन दे तुहका। अरे गोहार लागा हो, अरे माई बचाओ रे, अरे माई बचाओ रे, नाई मोटकी हमका कुआँ म गिराइ देई अब्बै। अरे गोहार लागा हो, बचावा भैया केहू। और अपने माई के कहे म चला, और चलबा? अरे भैया का बताई, मेहरी वाली करी तो महतारी मारे, महतारी वाली करी तो मेहरी मारे। अरे भैया हम तो धोबी कुत्ता होइ गई, ना घरे क हई और ना घाटे क हई।